यही बाटे ये ललका, अब हम चली था, हाँ? ठीक है, ठीक है, चलो। वैसे आज सजवा का बनइबू जिज्जी? उ का है ना, हमरे झिनकू पापा कहा थे निमौना खाए के, हाँ, वह बनाइबे। अच्छा, अच्छा, निमौना बनइबो? निमौना बनायो ना, तो धनिया वहीं छोड़ दियो, हरा, हाँ, बहुते नीक होइ जात है, धनिया छोड़ दिए थिन जो। धनिया तोहरे बोआ बाटे? धनिया, हाँ, बोआ बाटे, राम जाने सुलगा परा जाए, जैसे लागत पाथर पर गया बाटे, एती, एती फरा बाटे अबहिन तक। अच्छा, तो चलो हमरा में से तूर लियो धनिया, हाँ, हमरा तो बाटे। अरे बड़ा बड़ा धनिया बाटे, अच्छा चलो तूर ली थे तब। हाँ जीजी, चलो तुरवा दियो, हाँ चलो। ठीक है ललका, चलो तूर ली, हाँ धनिया। वैसे बहुत ही अच्छा खेती करे हो ललका हो, ये हर धनिया बोए हो, हर लहसुन बोए हो, ऊपर से प्याजियो गाड़ दिए हो साग वाग खाए खाती। बहुते नीक लागत बाटे तोहार खेत देख के, हाँ, मुलियो उलियो कुल बोए धारे हो। हाँ, हाँ। हेलो जिज्जी, हेलो, बहुत होइ गया, अब रहा दियो। जिज्जी, लहसुन वहसुन लेवे के रहा का? मुलियो उलियो चाही? नाही, नाही चाही। धनिया देवत में तोहार फाट गया तो लहसुन और मुलियो कैसे देबू? नाही चाही हम्मे। तोहार मर्जी जिज्जी, नाही देव खा तो कौन बतिया बाटा, हम तो पूछे ही लिए ना। दिखा दी हूँ उनको धनिया का खेत ना, अब देखो रोज आएंगी वो, रोज मांगेंगी, हाँ, धनिया दे दो, धनिया दे दो। अरे झिनकू के पापा, आप टेंशन काहे करत हो? अरे अइहें तो हम देख नाई लेब, देखब कैसे आप अइहें वे। हाँ, तो जो मन में आए वो करो, हम तो बता रहे थे से तुमको ना, समझा रहे थे, समझाना भी बेकार है तुम लोगों को। अब मैं बोलूंगा ही नहीं तुमसे, जो मन में आए वो करो तुम। अच्छा ठीक है बाबा, अब कहूँ नाई देब धनिया फनिया, ठीक है? बड़की दीदी आई है तो हम देख लेब, ठीक बाटे? अब गुस्सा ना हो, हाँ। आज तो मैं बनाऊंगी मछली, हाँ, मुझे आज बहुत मन कर रहा था मछली खाने का, इसीलिए मैं मछली बनाऊंगी, फ्राई करूंगी और ऐसे ही खाऊंगी, हाँ, तलकर। हरियरी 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 रहा हो, तू ही तो बड़ो हमरे आँख के पुतरिया, जान मर जेरा के जारी रहा हो। हरियरी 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 रहा हो, तू ही तो बड़ो हमरे आँख के पुतरिया, जान मर जेरा के जारी रहा हो। लो, देख लो। का देख लियो झिनकू के पापा हो? अरे, कल्हिया वाली बतिया देख लो। कहा त रही ना, वन्ने ना बताओ धनिया खेतवा, लेकिन तू कहाँ हमार सुने लू, हाँ? हमार एको बात नहीं सुने लू। अब देखो, भुगतो, फिर आ गए हैं धनिया खोटे, हाँ, वे। लागत बाटे बड़की जीजी मनिया नाई, राखी छिड़के के परी। राम जाने भगवान जाने कहा थे, बहुते औरत देखिन, हाँ, बहुते औरत देखिन, लेकिन बड़की जीजी के तरे तरे दादा, तरे तरे। ऐसन औरत लालची, हाँ, खूसट में नहीं, आज तक नहीं देखिन, हाँ, ऐसा ना। मने बताओ, मनई जब एक बारे कही दिया था तो बार बार खेता में आवे चाही नाश करे दे दई। चली अन्ने डांटी तो पहिले। हाँ, नहीं तो ये कोनो तरीका हुआ? कि हो बड़की जीजी, तोहरे लाज शरम बाटे कि ना बाटे, हाँ? का भा ललका, ऐसन कौन बात है गे? अरे बड़की जीजी, एक बार धनिया खोटे कह रहे, एक दिना तो तू रोजे रोज आवे लागे हो बड़की जीजी धनिया खोटे। तो तू ही तो कह रहो ललका वो धनिया खोटा का। का बताई ललका हो, हमरे ना झिनकू के पापा के, हाँ, हमरे झिनकू के पापा के ना निमौना के सब्जी बहुत नीक लागत बाटे, हाँ, तो रोज रोज निमौना बनाते तो रोज रोज धनिया खोटे लागत हिन तोहरे माई के, हाँ। क्या बात है दीदी, तो निमौना जब बनावेलू रोज रोज, तो रोज रोज बजरिया में धनिया ले आवा करो, ठीक है? हमरे में से ना खोटा करो, हाँ। तो का करी ललका हो हम, जब उनके लग से तोहरे ही में से धनिया निमौना खाए बाटे और तोहरे धनिया में के चटनी खाए बाटे, तो हम का करी? उनके लोग के इतना पसंद बाटे, तो हमें तो बनावे ही परी। जब चौरल का पतिया बजरिया नाई मिला कहीं नाते, तोहरे यहाँ बहुत स्वाद धनिया बाटे, हाँ, धनिया बड़ा स्वाद बता रहे, घर के ही नाते खोट ले जाथिन, हाँ। अच्छा ठीक बाटे, अब ना आऊ, ठीक है? अब आज ले जा तू तो ले जा, लेकिन अब कब्बो ना आऊ, ठीक है? राम जाने कहाँ थे इनसे का धनिया, एक दिन खोटवाए ना दिन, राम जाने ये तो परक गए हैं धनिया, रोज रोज खोटे आवत ही दादा। अगर जो हम ना बताए होतिन और चुप्पे से खोट के दे दिए होतिन, खेतवा ना दिखाए होतिन, तो बड़ा नीक रहत दादा। अब काव करी, गलतिया तो हमरा ही बाटे। चलो उम्मीद करी थे कि अब ना आई हैं। चली दादा, हम अपन मछरिया बनाई, छोड़ छाड़ के आ रही ना, जरा थे ओका बनाई भी नीक के चटकुल्ला ये सर बैठ के खाब चाप के। हाँ, कैसा बना है? बहुत अच्छा लग रहा है खाने में। हम कहिन कि ना, लाओ एका पहले फ्राई करके लाओ, अपने लोग खाए ले जे, फिर सब्जी बनाओ जे मछरिया का, हाँ? नहीं, नहीं, बहुत अच्छा करी हूँ, बहुत अच्छा करी हूँ, ऐसा नहीं हो, खाई ली ना, मजा आएगा खाए में। मम्मी, मम्मी, आ गई हमार चिंकी लाडो रानी, आओ, आओ, तो खाई ले मछरिया ले। आओ बेटा, आओ। अरे मम्मी नाही, एक बात सुनो मम्मी, हुआ जंतु नाही, जौन तू धनिवा बोए नाय रहू, उही में बड़की अम्मा और धकनहा काकी दोनों जना धनिया कूटत हई, देखी ने हम। अब देखत है राम जाने भगवान जाने, हैं? से खातिर अबे ना डांट के आई ना तना बड़की जीजी के, लेकिन माने वाली मनई नाई हो, हाँ। एक बार पड़का पाई है तो अपने तुरते है, ऊपर से सतिया लेके आई तुरवावत है, हाँ। लात के भूत बात से नाई मानतीन, हाँ, ई कहत तो नाई बाटे, सही बाटे, हाँ, कोनो गलत नाई बाटे, हाँ। पिंकी बेटा, हले तू खा, हम आवत हई, हाँ। ठीक बा मम्मी, जल्दी आऊ। फिर हमरे माई से धनिया तूरे अइबू बड़के जीजी, हाँ, मने हो देखा दादा, एन्ने मना कइ दिया रहे ना, कि फिर ना आऊ हमरे खेते में धनिया तूरे, हाँ। तू लियो तो तू लियो दो तीन बार, हाँ, लेकिन ये मानत नाई है, हाँ। हो देखा, अपने तो तुरबो करत है, ऊपर से दखना हो बुलाए लाई, हाँ। ए ललका जीजी, ललका जीजी, हमें छोड़ दियो दादा, हमें छोड़ दियो ललका जीजी हो। अब कबो हम नाई आए, बड़के जीजी के बतिया नाई मानब दादा, नाई मानब। छोड़ दियो, छोड़ दियो दादा, छोड़ दियो हमें। ये ललका, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई बहिनी, माफ कइ दियो हमहू के। छोड़ दियो, छोड़ दियो दादा, अब कबो नाई तोरे खेते में धनिया चुराइब रे दादा। छोड़ दियो, छोड़ दियो दादा, छोड़ दियो। कहाँ है बात कहत तू, कि लात के भूत बात से नाई मानतीन ना, तो तहरा लोग ऐसे हऊ, हाँ। तहरा लोग के कितना समझाइली, कितना समझाइली, बतियाई दी ना, लेकिन तहरा लोग मानती नाई, जब तक लतवा घुसवा नाई चढ़ा था तारे लोग के ऊपर, हाँ। अब चला बात है ना, अब दो तीन दिन चोरी चमाटी नाई करबू तारे लोग, हाँ। फिर तहरा लोग का सर्विसिंग करे के पड़ी, हाँ। छोड़ दे जीजी, छोड़ दे ललका जीजी हो, छोड़ दे दादा हमें। अरे दादा, ये जीजी अगिया तो वैसे फोड़ डारे हो दादा। का बड़की जीजी बतिया मानी नहीं, एक दिन आ गया दादा। अरे दादा हो, हम तो पहली बार आए ललका जीजी, छोड़ दे दादा। ये ललका बहिनी, छोड़ दे दादा, ये हमें छोड़ दे, बहुत बड़ी गलती होइ गई हमसे। छोड़ दियो, छोड़ दियो दादा, छोड़ दियो हमें, छोड़ दियो। कसम खा तारे लोग, कसम खा कि ऐसन गलती फिर दोबारा नाई होई, हाँ? नाई होई, कसम खा। कसम खाते आई दादा, कसम खाते आई, ऐसन गलती कब्बो नाई होई, कब्बो नाई होई दादा, तारे खेत में कब्बो कुछ नाई चुराइब मोरे मैया हो। कसम खाते आई बहिनी हो। छोड़ दे दे, तारे खेत में कोनो चीज नाई चोरी करब, अरे मोरी मैया हो।